बाबू, तू तो लौकी ले आए रहा, रइतवो खवइया रहा, दहियवा कहाँ बा? दहियवा ना है तो पड़ोसी के हियाँ से मांग ले, कुल सामान मांग मांग ले जाए, खात हिन का दही न देही, जा मांग लावा। ठीक है, जात ही। भौजी, कहाँ बाटू, बहरे निकला। का भाई? दही दइ दे हमका। अरे बेटी, हम तो कढ़ी बनाई डारे, दही ओही बा नाई। ठीक है। जा, खतम होइ गई, जा। का रे हे दुलहनिया? का हुआ है अब्बा? केस लोटाई बिटिकवा आए रही है? अरे आए रही, दही मांगत रही, हम कहे खतम होइ गई, कढ़ी बनाई डारे। अच्छा ठीक, हम जाते हैं उनके ही हम। जा तू काहे ना? कहो बिटिया। का हुआ है अम्मा? हमरे यहाँ दही मांगे के तो पतोहिया मान नहीं आए देहे से। हाँ, सोझा ही नहीं चार दिन कहीं हम कढ़ी बनाई डारे यही। चला तू हमरे घर, वो कहते नहीं वाली हो, आवा। चला। एनही नहीं आई ही? हाँ, एनही रही नहीं है। अच्छा, ई बताओ, घर के मालकिन के है हमरे? तू आहू। हाँ, तो जब हम नहीं आवा करी, तबही जावा करे, के ओथे नहीं आवे वाली हो? हमार पतोह दही की कढ़ी बनाई ना आए बाटे है। एक काम करते, भाग यहाँ से। जा, भाग। लेकिन हम ही आई ना, नहीं चली जाए।